का हो भाई, बहुत परेशान लागत हो, का बात है? परेशान हन भैया, बहुत परेशान हन। बप्पा के तबीयत बहुत खराब है। का हमरे कहे आप हमरे बप्पा का अस्पताल ले चलबो? बप्पा के हमरे बहुत तबीयत खराब है भैया, हाथ जोड़ित है, हम हाथ जोड़ित है आपके आगे। चलो बप्पा का हमरे इलाज करवाए लाओ, बप्पा हमार बच जइहें तो जिंदगी भर वो आशीर्वाद देहैं और हम पूरा परिवार आपके जिंदगी भर एहसान मनबे। चले चलो भैया, बड़ी उम्मीद कइके आपके पास आयन है, बड़ी उम्मीद कइके कि आप हमार मदद करियो और हमरे बप्पा के इलाज आपके द्वारा हो जाई। हम आपसे निवेदन करित है। रोवा ना जाए, हमरे लायक कौनो मदद होए तो आपके हम करित है। चलो। चला जाए। हाँ, लावा जाए गाड़ी। जे जहाँ जवन सामान पाई हुआँ से हटाई ना, वही जगह छोड़ देई सामान। हाँ, इनका सबका, अरे कोई काम करा चाहत है यार, कोई काम नहीं करा चाहत है। ए, क्या हो? ए, ई गाड़ी कहाँ लिहे जात हो? रुको, रुको, रुको। देखत नाहीं हो, आँख फूटी आंधर हो। तसला फरुआ धरा है, गाड़ी में पहाड़ चढ़ाए दिया है। दुई पैसा गाड़ी लिहे। बे, रुको। चाचा, एका हटवा दीन जाए। अच्छा। गाड़ी बंद कर दो। हम आपसे हाथ जोड़ित है कि रस्ता से हटा दीन जाए, बप्पा की तबीयत बहुत खराब है, ये लिए गाड़ी मंगाए हैं हम, बप्पा का ले जाए के अस्पताल। अरे अस्पताल ले जाओ, मनवा ले जाओ जहन्नुम, हमरे दुअरवा कहीं गाड़ी ले जाई हो। चाचा, सुख दुख सबके ऊपर आवत है, आप ये मेरे बात करत हो, अच्छा नहीं लागत है। गाड़ी न जाई, गाड़ी न जाई, जस कहित है, ये गाड़ी हमरा दुअरवा कहीं ले जाई है। अरे, पता नहीं कौन मानसिकता राखे हो आप, आपके दिमाग में का चलत है चाचा? बप्पा के तबीयत खराब है, हम गाड़ी लेके आए हैं, रास्ता में ये सब रखे रहो, खाली अतरे तो कहा कि टाल लियो, एके खातिर आप झगड़ा करत हो, अच्छा लागत है? हमका सब याद है, एक वक्त रहा तोहार बाप दादा लड़िया ना आई जाए दीन, लड़िया ऐसे बैल मचियाई और तोहार बाप दादा ये खेत वो खेतम ना जाए दीन। अब आवा ऊँट पहाड़ के नीचे। नाहीं शोभा देत है, आपका तो बिल्कुल नाहीं शोभा देत है। जैसे हमरे लिए हमार बप्पा, वैसे कब्बो कम आदर और सम्मान आपके नहीं किए हैं। अब आज जब यही मेरा आप बात करत हो, तो बहुत गलत है चाचा। नहीं, नहीं, जाई ना गाड़ी। हाँ, गाड़ी ना जाई, ये गाड़ी लेके जाइहैं। अरे गाँव में रह के भाई पटीदारी में एक दूसरे के कामे ना आओ, तो गाँव में रहे से का मतलब है? बप्पा बीमार है इनके, बप्पा बीमार है, भोगत है, भोगत है तोहर बप्पा बीमार है। द्वारे तक चली जाई गाड़ी, बप्पा उठे में असमर्थ है, चल नाहीं सकत है। कहूँ ना ले जाओ, तरही बरकी के छुट्टी कराओ, मरी मराई जइहैं, कतरा दिन रहबे करिहैं। चाचा, अच्छी बात नाहीं है, अच्छी बात नाहीं है। आज हमरे ऊपर दुख है तो काल तोहरे ऊपर आए सकत है। आज हमका परेशानी है, काल तुहूँ परेशानी आए सकत ही। आज हमका दर्द और पीड़ा है, काल तुहूँ दर्द और पीड़ा मिल सकत है। ये अच्छा नाहीं है। देखावा आयो है अब, यह शहर से आया है देखावा है कि हम बप्पक बहुत मुहाइत है। जाए दो, आप एका हटाए लीन जाए। ये हाथ पाँव जाओ कहूँ और जोरो, हाथ पाँव और कहूँ जोरो। आज कुल बदला ले लेहो चाचा, तुका मौका मिला है। हमरे द्वारा कहीं तोहार गाड़ी ना जाई, साफ साफ बताए देइत है। एका तू जान लियो। पटीदार हो ना चाचा, पटीदार हो। हाँ, हमका घोरावे ना पड़े मुड़ कटवा, नहीं मुड़ कटवा निकरा जाओ। तो अब्बे दूसर मोसर हो जाए, अभी तो बप्पा के लिए जाओ तो अस्पताल, अब्बे अपने जाबो। गाड़ी हिये खड़ी रहे दो, कम से कम यह खड़ी तो रहे, हम बप्पा का अपने कांधे पे उठाए लाइबे। द्वारिया कहीं गाड़ी ना जाई, मूड़े पे धइलो गाड़ी। हाँ, मूड़े पे धइलो ले जाओ। याद राखब चाचा, हम याद राखब, आज के दिन तोहार है तो एक दिन हमरो आई। ओ मुड़ कटवा, निकरता हूँ। लाया है मुहारे जबरदस्ती गाड़ी खड़ी कर दी नहीं। क्या हुआ है? हाँ? बताओ। केहका निपटावे के बप्पा? आज तुहका मौका दीस ही ऊपर वाला, एक दिन हमहू मौका देई। अच्छा। बिसात तसला फरुहा और ई मसाला टारे के रहा। अरे मसाला कौन बिसात, पहिया ओपार चली जात, लेकिन आपका खुन्नस सवार है। ओ मुँहकटवा, निकर, हाँ निकर तो। जाइत है। बप्पा का अपने हम कांधे बैठाए लाई। ए मुँहकटवा, तै दौड़ाई पूछ, दौड़ाई पूछ लिहो। तब पूछा नहीं था। ए! दौड़ाई पूछो, मौका है। तब आओ, पूछ लीन जाए। आओ। ए, रुक जा, रुक, रुक जा। बप्पा से काट के बोले है। दूर रह के बात करो। काट के बोले हो बप्पा से? हम कुछ कहा नहीं है। बप्पा के सामने ऐसे ऐसे पीटे हो है। अरे हम अतरी बात कहा रहा कि हमार कांधा मजबूत है, हम अपने बप्पा का उठाए लेबे, गाड़ी में बैठेबे। तोरे बप्पा का लाद के हम बल दिखाइत है। मुड़कटवा ना हो हमार, का मुड़वा उतार ले, बात दे उतार लिया। हम आपसे बहस नहीं करा चाहित है क्योंकि हमारे पास समय नहीं है। बप्पा की तबीयत बहुत खराब ही, हमका जाए दीन जाए। बप्पा से काहे ऐंठे हो? अब हमरे दुआरे तक गाड़ी लावे के तोहार हिम्मत कौन मेर बा? हम चाहत रहन कि गाड़ी लेके चला जाई दरवाजे तक और बप्पा का दुआरे से उठाए लेके अस्पताल ले जाए के रहा, तो तोहरे पिताजी गाड़ी नहीं लेके जाए दीन ही, कहिन हमरे दुआरे कहीं ना जाइयो। अब का करबो? का करबो? बहुत परेशान कीन तोहार बाप दादा, बहुत परेशान कीन तोरे आजा पर बाजा। बाप दादा पूर्वज का कहिन, पुरखा का कहिन, हमार आजा बाबा, तोहार आजा बाबा, एक दूसरे से लड़े झगड़े, वो और बात रही। हमार बप्पा, हमार बाबा मूड़े पर, खोपड़ी पर गोबर लेके जब खेत के तरफ जात रहे, तो दुआरे कहीं नाई जाए देत रहे। काहे? काहे नहीं जाए देत रहे? बताओ। एक दूसरे के देख के जलन राखत रहे, एक दूसरे से दुश्मनी राखत रहे, वो और बात रही। लेकिन अब हमहू आप झगड़ा जाई, अच्छा नहीं है, अच्छा नहीं है। एक वक्त रहा कि जब तोहार पुरखा, तोहार पूर्वज खूब तपे, तब जब हम पैदा भेन, मुड़कटवा जब पैदा भा, मुड़कटवा। एक दू ठो मूड़ काट लिहो अपने जीवन में, वह अनीत कह के, वह के धमकी न दियो। मुड़वा काट डारा, काट डारा। और जब हम मुड़वा काट डारा, दहशत में आइ गा गाँव, तुहूँ सबे दहशत में आइ गयो। निकरियो गाँव। देखा तो जब हम चली थे रस्ता में, हमार टांग जसत जसत पड़ता दरवाजा बंद होइ जात है। डरवाऊ ना, डरवाऊ ना भैया। ऐसे पहले कि तोहार हम मुड़वा उतार लेई, चला जाओ। कहब और करब दोनों में बहुत अंतर है। अपने बप्पा का कांधे, खोपड़ी, पैदल, गाड़ी, चाहे जे पहार लेके निकरिहो, तो ये पहार ना निकरिहो। अगर है तोहरे अंदर दम, तो मौका दे के देखो, हमहू चारू भाई रही, जैसे तू भाई भर आज घरे हो। जाओ, जाओ। आपन ई गणसा वणसा धै दियो, धार लगाए रखो, जब भाई भर इकट्ठा होबे, बल अजमाए लियो। ए, ये चारू भाई जब इकट्ठा होइहैं, तब फैसला हुई। बस। जाओ, जाओ, धार लगाओ, जाओ। कोई ना बोली, ना हम बोलब, ना हमार भाई लोग बोलिहैं। जाओ। लगाओ। याद रख।